अरे का होइगा हमार कच्छवा भला? कलिया यही तो खपड़ा छाट के फैलाए रहन, यहूँ भुइयम नाई गिरा बा कहूँ। का बताई भैया, जौने चीज के काम रहत वह सार एन टाइम पे गायब होइ जात है। सुखा के भाई बारात जाए के बा आज, देखता भाई एहमे अबहीं तक हमार कच्छा ही नहीं मिलत बा। कैसे नहाई बिना कच्छा, कैसे जाई? कहाँ चला गा भला हमार कच्छवा? लावा देखी, वहरिया पिछुआरा तना है, उड़ के जाए परवारा बा। यहू अरिया तना देखात बा कहूँ। का बताई, हमार तो दिमाग खराब होइ जात बा, ई कच्छा हियरत हियरत। ई मोटकी तना कहूँ लइ जाए के रख दीस यहाँ से उतार के हमार कच्छवा। चुलबुला क माई, ए चुलबुला क माई। हाँ, का बा? का बा, मार नर्री फार फार चिल्लाता है? अरे जीजा, अबहीं तक तू नहाए धोए तैयार ही नाई भया। अरे सढ़वाइन के सब तैयार होइ जाई। नहाई ताई कच्छा हेरत हई, कच्छवे सार नाई मिलत बा, कैसे नहाई, कैसे तैयार होई? काल यही खपड़ा पे फैलाए रहन छाँट के आपन कच्छा, आज देखत हई हियाँ से गायब बा। अगुआर पिछुआर सब हिये डराए, कहूँ नहीं मिलत बा। का रे मोटकी, तैं तो ना लइ जाए के रखे हमार कच्छवा कहूँ? हम का करे लइ जाब तोहार कच्छा टच्छा? तब का होइगा रे, का बताई, हमार तो मूड खराब होइगा सारे कच्छा पच्छा हियरत हियरत। अब इहो तो ना रहा कि बहुत महंगा टहंगा वाला कच्छा रहा कि कौनो सार चोराए ओराए लइगा हुए। अरे तुहैं कौनो चीज के सुधि रहत है, कहूँ रख के अपना भुलाई गा हो बांधते, और कहत है कि दूसर केहू चोरी के लइगा। इनके कच्छा का जानी के चोराए के लइके जाए। अरे मोटका, जब कहत है हमें पूरा ध्यान बा, यही हम कलिया संझा फैलाए रहे नहाई के। अब ये से कहाँ उड़ी जाए कच्छवा भला? आंधी बयार आवे हुआ तब यही अगली बगली गिरा हुआ जाए के। अगुआरे पिछुआरे सब जगह तो ये डरान, कहूँ तो नाई देखान। हमें लागत बा तू यही दिना भैया कच्छवा हेरबा, हरी सुखे भैया के बारात वारात चली जाए। ए तो काव करी अब मोटका, काव करी हम? अरे जीजा, जाते वैसे नहाए धोए के जल्दी से तैयार होते, नहीं तो बारात वारात चली जाए तो यही मुँह बनाए ताक्या। का बताई अब उहै करहिन कपारे, यह नहाए के फिर से पहिरे के परे सारे। अरे बनवारी बेटवा, अबहीं तक तू तैयार ही ना भया हो। अरे भैया, का करता है? अबहीं तक नहाएन धोएन ना आया है का? अरे हिया देखा एका सारे के बुढ़ावा का, कोट पैंट झार के लवंडा बना बाई तो। सुखवा से ज्यादा जवान तो यह सार लागत बाटे। हे देखा ता, क्रीम पाउडर मुँह पोते बा केतना। अरे का भा बनवारी बेटा, बड़ा गौर से देखत हा ना, हीरो लागत है ना, हीरो। कोटा पैंटो जमत बा ना हमरे ऊपरा। हीरो नहीं सारे, कटहल लागत हा तू। अरे कोट पैंट पहन ले हा तो का तू बड़का महाराजा होइगा हा? ई कौन कोट चढ़ाए हा ना, ऐसा लागत बा जैसे कौनो भिखारी उखारी का जबरदस्ती केहू के कपड़ा पहिरावा हुआ। हीरो बनी है सारा हीरो। अरे बनवारी बेटा, ऐसा ना कहा यार, मनई केतना हमार तारीफ करती है। गाँव मेहरारू सब एकदम कहती हैं, "बहुत तगड़ जमत हा छेदी काका।" तू यार मजाक उड़ावत हा। अरे बुढ़ऊ, बुढ़ौती में ज्यादा हीरोपंथी ना करा, मैं कहूँ बहुत मारा जाबा, हाँ। अरे छेदी काका, जमत तो हा बढ़िया, कोटवा पैंटवा पहिन ले है और जमत हा छेदी काका। अरे पूरा कहत हा हो दुल्हन। ऊपर से साफा बांध ले है, एकदम एक नंबर के लागत है। अरे भौजी, खाली छेदिन काका के बतउबू, हमहू के बतावा, मेन दुल्हा तो हमहिन होई। बतावा, हम कैसे जमत हई? सुखे भैया, तू तो ई जान लिया, राजकुमार लागत है, राजकुमार। सलमान खान तोहरे आगे फेल है, जवन ई शेरवानी खरीदे है ना, एकदम का बताई, हीरो लागत है, हीरो। हाँ भौजी, बस जान लिया, तोहरा ही कृपा से लेहन ई शेरवानी और सब कुछ जान लिया। तू ना होती तो अब तक हमार बियाह जाना मुश्किल ही रहत। अच्छा चला हो बनवारी बेटवा, तैयार हुआ तुहूँ जल्दी यार, देर ना करा राजू, बारात अब्बे निकरे वाली बा। अरे कैसे तैयार होई सारे बुढ़ऊ, हमार कच्छवा पता ना कैसे गायब होइ गए यहीं से। कल यहीं खपड़ा फैलाए रहन छाँट के, आज देखा थे सार कच्छवा गायब बा, बिना कच्छा कैसे नहाई, कैसे धोई, कैसे पहिरी, का तैयार होई के कैसे चली? अरे बेटवा, वो ललका वाला कच्छा तना हेरत हा तू अपन। हाँ, हाँ, छेदी काका, उहे ललका वाला कच्छवा हो। देखे आ कहूँ का? अरे बनवारी बेटवा, उ वाला कच्छवा तो सुखवा लइगा अपने मामा के देहे बा पहिरे के ताईं। एक सुखवा के मामा घर से कपड़ा वपड़ा लाए रहे, लेकिन कच्छवा लाए के भुलाए गए, तो वह आज सबेरा आए, हम कहन कि जा वही बनवारी के कच्छवा ले आ, पहिरे के दई दे, एक दिन के तो बात बा। हाँ हो बनवारी भैया, उ तू रहा नाहीं ना, यही मारा हम बतावे भुलाई गएन कि तोहार कच्छवा लाई गए रहन अपने मामा के देहे पहिरे के ताईं। हो तोरी ऐसी तैसी सारे, हमार कच्छा लइ जाए सारे अपने मामा के सारे देहे इस पहिरे के ताईं। 2 घंटा से हम हियाँ हेरत हेरत परेशान होइ गए, तब तो कहीं कहाँ उड़ी गा हमार कच्छवा भला हियाँ से। अरे सुखऊ कहत है जाए सीधे हमार कच्छा लइके आओ पहिले। नाहीं सारे अब्बे तहार शेरवानी टेरवानी सारे सब हम उतार लिए वही। अरे बनवारी बेटा, शांत होइ जा भैया, शांत होइ जा। अरे और अक्को कच्छा नाहीं ना तोहरे हो, अब नात रिश्तेदार हुए भुलाइ गए लावे ताईं राजू, तो यहमा काहे परेशान हुआ तहा, दूसर कच्छा हुए तोहरे पहिर लिया। अरे बुढ़ऊ, हम माली नाहीं होइ गए कि 50 कच्छा सारे रखे रहब। एक कच्छा बा, एक ठी पहिरे रही तो एक ठी छांट के फैलाई देई थी। अरे चुप रहा चुलबुला बप्पा, चुप होइ जा, का हंगामा करता है झूठ है। टका तो चुप्पे रहियो, अपना नहाए धोए तैयार भए हैं मजे से क्रीम पाउडर लगाए के, तुमका का पाई बा? बतावा सारे इन्हन ये लूट मचाए दे हैं, कच्छा वच्छा गायब कर दिया था। अरे बनवारी बेटा, अब ज्यादा बात के बतंगड़ न बनावा यार, हंगामा न खड़ा करा। बात के बतंगड़ हम ना बनावत है, तोहरन सब सारे हियाँ कांड कइ के बैठा है। बिना हमरे पूछे सारे हमार कच्छवा कैसे लइ जाए तोहरे सबका हिम्मत भए? अरे धर्मशाला समझ ले आए हमरे घरा का। अरे चुलबुला के बप्पा, चुप होइ जा, अब चुप होइ जा। काहे इज्जतिया उतारे लागा है? अरे बगल इतना नात रिश्तेदार आया है, सब देखिए का कही है। शर्म लिहाज अक्का है ये नहीं, नहीं। बस यही दहकच्चन मचाए रहा। अरे भैया, कौनो जरूरी ना है ना कच्छा पहिरा के यार, वैसे कुर्ता उर्ता पहन लिया ऊपर से, चला वैसे तैयार हुआ जल्दी। हाँ, बुढ़ऊ जस कहा था, बिना कच्छा पहिरे हुआ बराती जाब हम, सारे इज्जत उतरवा एक बार हमें आपन। अरे तो भैया, पन्नी वन्नी लपेट लिया, का बताई अब हम। खुद तोरी ऐसी तैसी सारे पन्नी लपेट ले, पन्नी नहीं अब्बे सारे हम तुमका लपेट लपेट मारब यहीं जूता जूता। हर बियाह नहीं सारे अब्बे यहीं से अर्थी उतरवाउब हम। हाँ सुखे बेटा, चल हम तैयार होइ गए। हाँ सुखे बेटा, के कच्छा रहा बे? पूरा हमरे तो एकदम साइज के फिट होइगा। चल अब यह पहिर के चला जाब घरे। ए मामा, तू हियाँ का करे आवे लाग्या? आई जा सारे मामा, तू सही टाइम से आइगा। हाँ, रुक जा, रुका। ये ला सारे मामा, हमार कच्छा निकाला। अरे भाई, छोड़ा, छोड़ा, ई का करता है? राजू, छोड़ा, छोड़ा। अरे हमार धोतिया काहे खोलता है यार? हाँ, तो सारे सीधे में हमार कच्छा जौन पहिरे यार निकाल दिए ना, तो धोती पोती सब अब खोल दिए भाई। अरे भैया, वो तोहार कच्छा रहा, हम तो कहीं सुखवा कहूँ से खरीद वरीद के लाए बा। खरीद के अब्बे लाए वाला बा सारी कच्छा है। सारे के चांदनी है ये नहीं ना लगे, कच्छा खरीद के लाए सार। निकाला जल्दी हमार कच्छा। अरे भैया, रुका, रुका, दिखारत है भैया, दिखारत है, धोतिया ना खोला हमार भैया। हाँ, दइ दिया हो गवाई है, दइ दिया का सारे कच्छा। अरे, वो कच्छा पहिरे बिना दुबराना है।